बस बाबू सिंह, अब रोको ना, अब रोको ना। एक दाईं तू रोक दिए रहो, त तोहार कहा मान लिहे रहन, लेकिन अब हमरे जिए कोनो मतलब नाहीं रहि गए, हमरे जिंदगी कोनो उद्देश्य रहि नाहीं गए, एका जान लियो। हाँ, कोनो मतलब सारे नाहीं रहि गए हमरे जिंदगी के। हाँ, अब हम मर जाए तो यही कूद के पोखरा में आपन जान दे देब। हाँ, ई पोखरा में हम जान दे देब, हम्मे तनिको भर रोको ना। हाँ, जब हमरे कुंडली में नाई बाटे चंपा से बियाह करे के, तो हम जौन है अब आपन आत्महत्या कइ लेब यही में। हाँ, उ बताओ पंडित के हम रुपया पैसा केतना दिहे रहेन कि कुंडलिया हमार बैठाई दियो, लेकिन उ बैठाइस नाई पंडितवा। हाँ, बैठाइस नाई। हम कह दिए रहन कि रुपया पैसा जितना हो उतना ले लो पंडित जी, लेकिन हमार कुंडलिया चंपा से बैठाई दियो, लेकिन उ कुछ कहिस नाई पंडितवा। अब हम्मे ही जान दे दियो, समझो तो। अब हम जानते हो, हम चंपा के बिना 1 मिनट हम नाई रह पाइब। देखो भाई ढिनमुन, घरे लौट चलो। दादा माई सोचो, जो तोहार जान चला जाई तो उनका का होई? लड़की तो तुम्हें बहुत मिली है, लेकिन दादा माई फिर से नाहीं मिली। बाबू सिंह, हम्मे रहे दा, तब की हम तोहरे बाती में आइ गए रहेन। हाँ, गाँव के हमरे पढ़ा लिखा तू लड़िका रह्यो, हम तोहार कहा मान लिहन, लेकिन जैसे जैसे तू कहे वैसे वैसे किहन, लेकिन कौनो हम्मे सफलता नाहीं मिला चंपा के केस में। चंपा केस में हम्मे कौनो सफलता नाहीं मिला। बताओ, कुंडली हमार नाई बैठा, तो जब हमार कुंडली चंपा के साथे नाई लिखा है, तो हमार कुंडली हमरे जिंदगी के साथे नाई लिखा है। अब हम्मे रोको ना, हम यही पोखरा में जान दे देब कूद के। अब हमरे सामने कौनो भी रास्ता नाई बचा, अब जान दिए के सिवा अब कुछू नाई बचा, कौनो रास्ता नाई बचा। है भाई, रास्ता है, पहले तुम बात तो सुनो। अब तोहार हम कौनो बात नाई सुनब बाबू सिंह, कौनो बात नाई सुनब। रुको, मैं पंडित को बुला रहा हूँ और तुम दोनों की कुंडली को फिर से बैठवा रहा हूँ। अरे कहिए बाबू सिंह जी, कैसे हमको याद किया? पंडित जी, आप मौत के सौदागर बन गए हैं, कैसी कुंडली आपने बैठा दी? देखो बाबू सिंह, जौन इनके भाग्य में रहा, हम उहै बताएन, उहै हम बताएन। इनके कुंडली में और चंपा के कुंडली नाई मिलत है, तो हम सही चीज बताएन। ये हमें पैसा देत रहिन, बताओ, 500 रुपया। हम 500 रुपया में आपन ईमान नाई खोए पाइब, नाई खोए पाइब। अगला पार्टी हमें 5000 दे कहेस, तो हम कैसे हम जौन है इनके 500 में हम कुंडली बैठाए दें? अगली कौन सी पार्टी ने तुमको पैसा दिया? कौन है वो पार्टी? अरे बाबू सिंह, अरे उहे सार होई कलुआ, कलुआ, हाँ, उ सार हमरे पीछे पड़ गए, पीछे पड़ गए। उहो सार चंपा क चाहत है ना, उ सार गए होई, इन्हें पैसा दे के आपन कुंडली बैठाई देस, आपन कुंडली बैठवाई देस सार। अब ओकर दादा माई चंपा के कलुआ से बियाह करिहैं, कहे रही कि जेकर कुंडली बैठी, तेसे हम अपने बिटिया के बियाह कर देब। और ई पंडितवा जौन है सार हमार तकदीर गोर दी। अब हमरे आत्महत्या के सिवाय कुछ सूझत नहीं बा। अब हट जाओ, अब हट जाओ, हम जाए तो मरे ही। यही पोखरा में कूद जाब और ई पंडित के जौन है पूरा पाप लागी, एकर दोषी खाली पंडित होइहैं। पंडित जी, कोई रास्ता है इस ढिनमुन को रोकने के लिए मरने से? देखो बच्चा, एक रास्ता है। उ हमें 5000 दिए रहा और हम अपने मेहरारू के गएन बाजार कराई दिहन, कुल पैसा खर्च होइ गया। अब ओका हमें पैसा लौटावे पड़ी। तो अगर ये हमें 10,000 दें तो हम जौन है 5000 ओका कलुआ के लौटाई देब और तब इनके हम कुंडली फिर से जाए के कह देब कि गलत होइ गया रहा और इनके बियाह तय होइ जाई और ये मरे से बच जाइए। ढिनमुन, पंडित जी का बात सुने, तुम इनको 10,000 दे दो और तुम्हारी शादी फिक्स करा देंगे। अरे, अरे बाबू सिंह, तू बहुत काम के चीज है बाबा। यही नाते हम तुम्हें बताए कारण के हम जाई तक कूद के मरे। हाँ, हम यही नाते बताए कारण कि तू जरूर कोनो रास्ता निकलबो। और जाना तो, अरे 5000, 10,000 का हुए हैं। अगर एक कुंडलिया मिलावे के चंपा से ना, ये हमसे 2-4-10 लाख मांग ले, का 2 बीघा खेत हमार लिखवाए ले, तब वो हम खुशी खुशी तैयार हो जाब। हाँ, अरे हम का किहन प्यार में, हाँ, प्यार में तो जौन है शहंशाह जौन है, हाँ, मुमताज के लिए का से का ताजमहल बनवाए दीना, लैला ने मजनू के लिए क्या कर दिया, हाँ, जानते ही हो, हाँ, जान बाटो कि नहीं, हाँ, सुनबे वो खिस्सा, हाँ, तो हम काहे नहीं कह सकी था, हाँ? अपने चंपा के लिए हम 10,000 का, पंडित जी, हम जाओ तुम्हें 20,000 दी था, लेकिन चंपा से हमार कुंडली बैठवाए दो, एकदम बैठवाए दो, मर्दे नहीं के, हाँ, तू बताए दिए हो तो कि हम 500 में नाई बिक पाई, 5000 में बिकब, तो हम कब तुम्हें मर्दे मुँह मारा दे देता, हाँ? ई कुल ड्रामा करे कौन जरूरत रहा, हाँ? ई जब जरूरत रहा, बताओ तनिका, अच्छा पंडित जी, हाँ, अब तू हमसे पैसवा ले लो, हमार चंपा से बियाह करा दो, काहे हम चंपा के बिना ना रह पाए। हाँ, एकदम चंपा, रतिया दीना, उठत बैठत, सोवत जागत, हाँ, यहाँ तक कि हम जाइत है लैट्रिनियो में, तो वहूँ सोचा करित है, हाँ, खाली चंपा के बारे में। चंपा हमार जान हुए, प्राण हुए, करेजा हुए। हाँ, हम चंपा के बिना नाई जी पाएब, एक मिनटवा, एक सेकंडवा। ई बात है, हाँ, सुन लियन, सुन लियन, भाई बहन, देखो, बहुत सही समय कल्लू पहुँचत हैं कुछ जगह की, हाँ। कल्लू से धोखा करत हैं, कल्लू से। ई पंडितवा जो है, बहुत बड़ा सा ललचावा है। हाँ, ई बाबू सिंहवा, बाबू सिंहवा बहुत बड़ा लत्ता है, लोफर है साला, हाँ। ई नाई समझत बाटे कि कल्लू से पंगा ले ले, हाँ? कल्लू से पंगा ले ले ना बेटा। अरे तू नंगा के तो बाबू सिंह नंगा, तू कहूँ मुँह देखावे लायक नहीं रहबो। हाँ, सुन लियन बाबा, अब हम जाइत बाटे, अब देखी तोहार कुंडली कैसे बैठी। हाँ, देखी तो चंपा से तोहार कुंडली कैसे बैठा लेत। अरे चंपा तो हमार हुए, चंपा चमेली हमार हुए, वो का केउ डिगा उगा नहीं सकत है। हाँ, झूठे धोखा में बाटिन इनके लोग। हाँ, देखो भाई बहन, ऐसन बुद्धि लगाई ना कि इनके बियाह फिर खरबंडल हो जाए। हाँ, इनके कुंडलिया ना बैठे देब हम। हाँ, कल्लू है, कल्लू। हाँ, ए पंडित के ससुर के हिन दिए ढुनमुन पैसा, हाँ? अरे कल्लू के दे दिए पैसा, तो कल्लू भाई वैसे बैठा दिए कुंडलिया। हाँ, जब पैसा वरना देते ना पंडित के, अरे वो पैसा हमें दे दिया ना, तो तुरंत सुहाग रतिया उनके मनवाई दी। हाँ, पगलान बाटे ससुर पंडित के साथे साथे, पंडित के पीछे पीछे परेशान बाटे। अरे कल्लू के पीछे आओ, कल्लू के चलाई करो ना, तो तुरंत के तुरंत इनके सुहाग रतिया मनाई दी, बियाह तो बाद में हुई है। ये का बूझ लिए हैं? हाँ, चलो छोड़ो, जाए दो चूतिया साले। हाँ, बताए बिहान। हाँ, अगले वीडियो में देखो भाई बहन, इनके लोग के कौन मेरा पाठ सिखाई। हाँ, एक कल्लू के गोड़े गिर जाइए। हाँ, तो अर्जुन कल्लू भाई है ना, ये कल्लू भाई के गोड़े गिर जाइए इनके लोग ससुर। हाँ, भाई बहन, और तो लोग से कही तो सब्सक्राइब कर दिया करो, तो लोग सब्सक्राइब ये नहीं करत बाटे। हाँ, बहुत जने वीडियो देख के छोड़ देते हैं, सब्सक्राइब नहीं के पावत है। अरे भाई, बटन जोन ब्लैक बा सब्सक्राइब के, दबाई दा, और का करे के? कल्लू भाई जान दिए कि कल्लू भाई के तो लोग बहुत मुहात हो गए, कल्लू भाई मुहात हुई तो सब्सक्राइब जरूर करी। हाँ, और अगला वीडियो देखे के लिए सब्सक्राइब करेबो तब देख पाइबो, समझो? हाँ।